भैया, तू ई बियाह कर डारो, बहुत ढेर नुक्ताचीनी यमहा न निकारो। जैसे परिवार और लड़किनी कुल एकदम दुरुस्त मिल गए बाय मौके पर। इतना सुंदर लड़किनी है कि तोहार तकदीर खुल जाई भैया। धनौ दौलत मतलब भरे के बाय, दानौ दहेज खूब पियल के पाई जाबो। वैसे तोहार उमरियो अब ज्यादा होन चली जाती है और हमार निजी लड़का हो, यही नाते हम इतना दबाव तोहरे ऊपर बनाई बा, नहीं हमें सारे का गर्ज पड़ी रही। जैसे कुल चीजिया इकट्ठा केहू के नीक नहीं मिलत, बहुत बिर्रा मनई का चारू चूर दुरुस्त मिलत है। तोहे मिलत बा तकदीर के फजल से, तब अब बहुत ढेर ना नुकुर ना कर सारे, तत्काल हाँ कह दे, फट से तोर हम प्रबंध कह देत बा। अब अकिल न लगाए यह मामले में। गजोधर पांड़े के निगाह बहुत तेज है, हम कुल जांच परख लेहे बाटेन, खाली तोहरन हाँ कहे देर है। अपने निगाह के बात तो तू करबे न करो बप्पा। तू जिंदगी में तीन बियाह किहो है, तीनों हमरे समाने बाय। चाचा के किहो तवन चाची जहिया से आई तहिया से उनसे हड़ाही पड़ गए तोहार, अबहीं तक भोगतै बाटे बेचारू। दीदी के किहो जीजा परा रहत है, दारू पिए 24 घंटा बुच्च रहत है, और तीसरा आपन किहो है। तू तिसरिया मारा जात हो, कौनो यस दिन बितबे न के जहिया तू 100 गारी न गरियावा जात हो घर मा। हमें ई कुल खरस तक नाहीं चाही जिंदगी मा। हम उमिर भर रणुआ रह लेब, लेकिन बियाह न करब। जवन दर्द हम झेलित बाय पिछले 7-8 साल से, यका हम अपने जिंदगी में नाहीं लावा चाहित। हमें माफ करब, हम बियाहे कौने के झकसम नाहीं परब जिंदगी मा। देखत सारे कम कर का, करिया सारे कुल गोड़न, अबहीं लौंडई सूझत बाय तोहरे। थोड़ा उमिरिया खाले जाए दियो, कि सार मुहरे ठाड़ न होए जाई तुहें, चले है कहानी बतुआए। अरे हम कहित तो है, लड़किनी बहुत सुंदर है, ढेर सुंदर है सारे, एक दाईं जा देख तब ले, जब तोका ना पसंद आई तो इनकार हो जाए, तो ठाड़ है। ये देखो ये जबरई, तू यक्कै घंटवा में काव देख लिहो उनके परिवारवा में, हैं? घुसरा रहो उनके सबके अंदरवा, काव मनम चलत है। और दूसरी चीज, अम्मा कम सुंदर रही कि काकी कम सुंदर रही, वह सुंदर सुंदर देख के लइके आयो तो भोगत बाटे पिछले 20 साल से। हम कहित तो है कि न करब, न करब, न करब, चाहे हम जाई सारे का अयोध्या में बैठ के भीख मांगी, लेकिन ई बियाह गवन के झकसा हम न पालब। बप्पा माफ करो हमें। अरे तो बेटवा, हम तुहें उमिरिया भर थोड़ो बनाए खवाए पाइब। अब हमरा अवस्था होइ गए, 50-55 साल के उमिर पहुँचित बाय, कब तक हम तोहार कपार लत्ता धोवा करब बाबू? मान जाओ, जैसे उमिर रहते बियाह गवन होइ जाए चाही लड़कियन का। अब बुढ़ापी में करबो तू, हाँ? बताओ, हमें आखिर कुछ कमी तो निकरबो उनके अंदर, काव कहि के बियाहवा तू रिजेक्ट करबो, हाँ? बताओ हमें का। अरे माता जी, तू कौने भरम में भोली बाटू, कौने दुनिया में जियत हो तू, हाँ? हाँ? कवन गारंटी है कि उ लड़किनी आई तो हमार कपड़ा धोई, हाँ? का पता उ हमार और वहू के दुनो कपड़ा तोहे धोवे के पड़े, अब उ कुल हम झेल न पाई भाई। तू दुनो जने महतारी बाप हो, तोहार जवन कहव ना कह पावत हो, तौन हम कह देई, लेकिन ई खरस तक हमरे जीव का न पालो। कौनो हमरे समझ के हिसाब से लड़किनी मिली तब बियाह कइ लेब, अबहीं दबाव न बनाओ, तोहरे सब हाथ जोड़ के निवेदन है, जानियो। कुल हमें कुछ सुने उने के नाहीं है नैहर दिन। तू लड़किनिया देखो तो सही एक दाईं भैया, जाओ ओसे 10-5 मिनट बातचीत करो, कुछ लगे बैठो ओकरे, पूछो जाँचो ओकर पढ़ाई लिखाई। जब बातचीत करबो तब तो आगे बात बढ़ी। जब तुहें न नीक लागी, तू आके हमसे साफे कह दियो, हम कैंसिल करवा देब, लेकिन देखे जाए चाही तुहें भैया। माता जी, उ आजकल का लड़किनी हुए, आधुनिक जुग का, तोहरे जमाना का नाई हुए। तोहे का लागत है, वैसे मिले जाब तो कोनो चीज उ हमें भनक लागे दे? अरे हवा न लागी हमरे 1 घंटा में जवन व्यवहार उ करी। उ तो बाद में एक ठो हुमस के बहिरे आई कि ओकर जहर के दांत कवन हुए और खाए के दांत कवन हुए। यस है, हम कुछ न अंदाज पाइब, हमें करो माफ और कंटे न परो तोहरे दुओ जने, नहीं घर छोड़ के भाग जाब, लौटबे न करब 4-6-10 साल का, बताए देइत है। हाँ, सारे कहिया सोशल मीडिया, फेसबुक, यूट्यूब के जमाना चलत बा, जवन ई सुंदर सुंदर के माला कंठी डोलावत बाटे, ऐसे ऐसे आदमी का मेकअप के बदौलत सुंदर बनाए दीन जात है ना, जे देखे सुने लायक नाहीं है। तो यह मैं कहूँ कुछ हमरे साथे होइगा तब माहुर खाए ले परी, हमें माफ करो। जाओ, तोहरे दुनो जने नीक लागत बा तो अपने कह डारो, हम यह मामला में न परब, बिल्कुल परबे नहीं करब। मने तैं सारे कहूँ कलेक्टर लाग है, आय? 10वीं तीन दफा फेल भए हो ससुर, पढ़ाई छोड़ के बैठा हो, घास छोलत हो, इज्जत से बियाह कइ लिहो का बताई देत बा। नहीं ससुर, कइ देब तोहें बेदखल, टहरबो यार वार के पूछी न तोहें, नाव सब भुलाइ जाई तोहार गाँव मा। अरे पांड़े बाबा, का होइ गे भइया, ई नैहर दिन के पाछे काहे परा हो दुआ परानी तोहरे? बहुत दियर से देखित बा हम बगियवा में बैठ के। का माजरा है, तका हमहू बताओ, का पता हमही हल कइ देई तोहार सारा समस्या। अरे का कही काका, न ससुर गंधा इलाका है, एतना बढ़िया रिश्ता लाग बा, सुनर लड़किनी खूब नीक मिलत है, दानव दहेज खूब दियत बाटे होली का, इनके ससुर के कुछ मनई नाई भावत बा या का। यहाँ गाँव में टहरत है सब, केहू के पूछे के नाई तैयार है। गजोधर पांड़े के नाव पर, उनके रसूख पर एतना बढ़िया न रिश्ता मिलत बा, तब इन भाव खात है ससुर, गन्हियाए चले है। हमरे सामने ई कुछ चल नाई पाई काका, समझाइ दियो इन्हें, नाई ठीक खाई भरना का बताई देत है। भइया नैहर दिन, ऐसे आखिर का बात है भइया? अगर तोहरे मन मा कुछ और हुआ, कहूँ अलगट्टे खिचड़ी पकावत हुआ, तो अबहीं समय है, यही लागे वका पेश कर दियो। मने बाद में कौनो तरीके का खरस्तक न पैदा होए। बात का समझो। ई सब तोहरे दादा तौआन बाटे, जाए आपन हिसाब किताब तय कर लिया, दिन तिथि मुकर्रर होइ जाए, ओकरे बाद कहे कौनो लाभ नाहीं है, खाली फजीहत होई संसार भरे मा। तब अगर कहूँ हिसाब किताब होए, तब यही लागे कबूल कर लियो, जौने बात यहीं खतम होइ जाए घर ही मा। हाँ, ई तो बात एकदम सही कही न काका। जैसे कौनो माजरा अगर तोहार हुआ, तब यही लागे कबूल कर डारा वका। जौने यहीं फर्च होइ जाए सारा मामला, वहीं के लिए प्रोग्राम बनावा जाए हमरे सब। और नहीं तो भाई, बियाहे के उमिर तो तोहार होइन गए भाई। अब ओका तुहें करे के परी, सुख से करबो तबो करे के परी, अब नाई सुख से करबो भाई तो जोर जबरदस्ती करे के परी, नाई तो पांड़े जी के बेइज्जती होई भइया। चार मनई कहिहैं, कहे लगिहैं आगे चल के, गउँवे के मनई कहे लगिहैं कि बताओ उमिरिया निकरी जात बा, बियाहवे नाई हुआ था लड़कवन के। अब जहाँ चार चार 10 जने कहिन तहाँ तू होइ जाबो बदनाम, समझो नाई समझो? इहे बतिया तो हमहू इन्हें समझाइत है घूम घूम चिरौंजी भइया, लेकिन ये समझे नाई तैयार बाटे। हमने बताओ का सारे का, कैसे करे अकेली पाथर परा बाय, बिना बाप के लड़किनी हुआ, यतनी ही सुंदर है काका कि तुमसे का कह देई। अब वतना ही सुंदर ओकर महतरिया है, इतनी व्यवहार कुशल, इतनी नीक कि तुमसे का कह देई। हमार तो मतलब एक जान लियो कि 100 के 100 मन है, जब ई सार ना बौराए तो तत्काल चट मंगनी पट बियाह कर डारी खट देनी। पांड़े जी, लड़किनिया व्यवहार कुशल बा कि ओकर महतरिया? हम क्लियर नाई बा, का क्लियर कर देते तो बात समझ में आवत। दोनों के बात करी थे काका, जैसे हमें दो तीन दफा बलाइन वलाइन तो अपने घर, हमहू गयन, मन फैलाव गई, सब दिया सुन के चला आयन। यही ससुर हर दइया छटक जात हैं, पता नहीं कहाँ से। कौनो मेर समझाओ बुझाओ का सारे का, निवासो मिल जाई तमाम, 40-50 बीघा खेत बाय, उनके यक्कै ठो बिटिया है, कुल जुगाड़ सेट होइ जाई दुओ जने के। दुई के बाय पांड़े, जैसे लड़कवा तो तोहरे यक्कै है, और केकर जुगाड़ सेट करबे लपटियान हो? अते का बारे खलरा न निकलते हो तो बड़ा नीक रहा काका। दुआ जने मतलब यानी कि दुइनो परानी का है। जैसे बियाहवा होइ जाई तो वहीं सेटल होइ जइहैं, आपन मौज करिहैं दुइनो जने, खेती बाड़ी, पशु परानी, गाड़ी घोड़ा सब मौजूद बाय मौके पर। यही नाते हम परेशान हन एतना। हाँ, गाहे बगाहे तुहूँ आपन घूम फिर लीन करबो यही बहाने, कहो पांड़े जी। अब जैसा समधियान रही तो कमने हमार कौनो हड़ाही थोरौ रही, हमहूँ जाब गाहे बगाहे टहर घूम आवा करब। जैसा तोहरे दुओ जने आयो है तो बातचीत खराब न करो, बनावो ओका कौनो मेर का, समझाए बुझाए के हिसाब किताब सेट करो, जौने मामला गठ जाए। अरे अब का कह जाई पांड़े जी, जैसे जो तू सोचो है तो गड़बड़ तो होइ नाहीं सकत कौनो मेर का। भैया नैहर दिन जैसे तोहरे जिंदगी के सवाल बा, जब तोहार मना पार हुए, तब जाओ लड़किनी वड़किनी देख लियो, तोहरे दादा तो परसिंदा कर चुका बाटे अपने समझ के हिसाब से। अब तुहूँ आपन देख सुन के वका कह दियो फाइनल। अब कह डारो, तोहरो उमिर अवस्था होइ गए बा बियाहे का, काहे अन्हा दुखी के हो? जैसे अपने बप्पा के मन से तुहैं कुल काम करे के चाही। ये आगे के मनई हुए, जब ये देख लिहा है, फाइनल कर लिहा है, तो वहाँ तुहैं ढेर रोड़ा नाहीं पड़े के चाही। हमार तो यह कहब, बाकी भाई तुहूँ समझदार हो, मतलब भरे के जस तोहार मना कहे तस करो। हाँ, नहीं बियाहे गौने के मसला हुए, बहुत ढेर जोर जबरदस्ती कर जो बाद में कुछ बने बनते तो सारे अबजस झेले के रहत है। ठीक है भैया? अब तोहरे सब एकदम से पीछन पड़ के बाटे तो ठीक है, जाब देखब एक दाईं, अबहीं कुछ कह न पाइब यह विषय में। जब देख लियब, कुल थहाई लियब, ओकरे बाद हाँ नाहीं करब। हाँ, तो अबहीं तुहैं थोड़ा के जवाब दिए कहत बा, पहले देख सुन लियब, जस तोहार बैठी तो साग बताइ दिहो आराम से।